का भा? ए हमार बेटवा, एक काम करे, चला जाता, हाँ, दुकनिया पे। हाँ। अरे, चट अंडा लेता हूँ तो, अंडा यो कढ़ी बनाई दिए, दुनो जने खा लिया जाता है। अच्छा, अच्छा। हाँ। लेके आवत है माई। हाँ, जा बेटवा, जा, जा। जात है, लेके आवत। जा, जा, अंडा लेके आवत है, दौड़ लेके आवा हम। ए, आटा फाटा सानत बाटी है, भात उतना होता है, जा। हाँ। हाँ, जा। तो तहे माई कहे था अंडा ले आवे के, केथा का अंडा ले आई है। हाँ? यही दुकान है, अंडा, अंडा देखात है। ले ले ना, ले ले। सेठ बाटा हो? अरे, स्कैनर, का हो? स्कैनर। जय राम। जय राम। बतावा। हे, अंडा बेचत है का? हाँ, अंडा बा। मैं माई कहे से अंडा जा लेता हवा। कौन अंडा लेबा? स्कैनर देंगे अपन, शुभम लगे भेज दे, पैसे भेज देंगे। कौन अंडा? हाँ। हमका तो मुर्गा का अंडा दे। ये आओ, हमरे लगे आओ। हाँ। मुर्गा के अंडा ससुर के नाती लेता है नहीं है। करे, ई बताओ, तोका तोर माई पैदा करे रहे, तोर बाबू? हाँ? अब हम ना के रहे, हम देखे रहे का, हम जानत है। हाँ, पहले जब पूछ के आओ। का पूछी? अपने माई से पूछ के आओ, अपने बाबू से पूछ, जा माई से पूछ के आओ, के पैदा कह रहा, तब तोका हम देब अंडा। जा पहले। अंडवा ना देबे? हाँ, जा पहले पूछ के आओ, बताई। हमार बिगड़े लागे माई हमार। जा पूछ के आओ ना, बिगड़े ना, जा, जा पूछ के आओ, पूछ के आओ माई से अपने कि के करता पैदा कह रहे, बाबू पैदा कह रहे, जा, जा, जा। अंडवा ना लग जाई। जाबे ना ताई, जाबे ना, उठाई हम लाठी, जा। अच्छा, जात है। जा जल्दी से। जात है पूछे। हम जात है माई से पूछे। के मरा बा? हे माई, तो अंडवा ना दे, हमका मार देहे, मांगत रहे। के मार देहे से? वो दुकानदारवा। अरे नती गाड़ू, कहाँ मार दे ना? कहे केथा का अंडा लेबा, हम कहे केथा को होत अंडा। अरे मुर्गी का अंडा होत, और केथा होत कुत्ता? तब भाई हम ओसे कहे मुर्गा का अंडा लेब। अरे राम, काहे घाघा खानू मार दे, चलो बताई। अरे पहले सुन। हाँ। उ कहत रहा, हाँ। कहे तोहर माई पैदा करे रही, तोहर बाबू। अरे, चल, अच्छा, पूछे भाई, चल, चल, चल। चले। ओ नती के गाड़ू जवान है, माई बाबू निहारत हन, चल। चल, चल। कहाँ बा हरा खाना, दुकानदारवा? है ये ले। है ये, यहाँ दुकान ये है। चल। ये यहाँ दुकान। कहाँ दुकानदार, भगवती गाड़ू? तू, अरे बेटा, वो कहाँ मार दी है? का बिगड़ी हो मालकिन? अरे बेटा, वो कहाँ मार दी है? तोहरे बेटउआ के? ई तोहार बेटवा है? अरे बेटवा हमार नहीं, हमार के बेटवा है, देश, गाँव देश बेटवा है। ऐसे पूछे का कहे से? का कहे से? ऐसे पूछत है कवन अंडा लेबे, देसी लेबे, फार्म वाला, कहत मुर्गा का अंडा लेबे। पूछे कवन अंडा लेबे, कहत मुर्गा का अंडा लेबे। हे माई, देसी और फार्म वाला ना कर, हमसे कहे कवन अंडा लेबे, हम कहे मुर्गा का अंडा लेबे। वाह, सुना? करे नदिया गावे तोका ना पता बाटे, मुर्गा का तो अंडा देत है, मुर्गी देत है। अब हम का जानी? अरे, अब का बताई? अब तो हूँ, नदी के गाड़ू बाटे वैसे दुकान तक बैठा बाटे, ठगाई बीटा के पाला देखा, फालतू जिन बोला। हाँ। पहले अपने लड़के के दोष दे। पहले कर्मचारी लूटत रहे। कहो ले ना। अब तो लूटे जाता है। हाँ। न्याय। अंडा बेचत बाटे, मुर्गा या मुर्गी के, अब भैंसा के अंडा देता है। यही है तो कहे से ना मुर्गा का अंडा दे, मुर्गा का अंडा देता, पूछा ऐसे। देखा, एक बात बताई जाए तोसे। हमहू कहे कि जब पूछ, अब तोका तोर माई पैदा कह रहे, तोर बाबू, हमहू एक पठाई दिए। सुन ले, एक बात बताई जाए। गाँव भर सब हमारे बेटों का मजाक, जिन बोल करा, हमें सब तैसे मेहरारू नहीं यही है। अच्छा, ठीक बात है, हाँ। ठीक बात है, ला, लेके जा। हाँ, कागज, जा। हमारे बेटों का कागज। महाराज, जा, जा, सब सामान दे दे, जा। जिन करा, एक ताई सहूर सिखाई दे, मुर्गा का अंडा जिन मांगा अरे, है। सहूर तो सिखाया बाटी है, सब जने दुकान भाई जाई, यहाँ से ले, हाँ, स्कूल तक सब जने लुट है, भी बैठा हाथ गए हैं। चलो, ठीक है। हाँ, कतौ प्रेम लूटत है, नदी गाड़ू, कतौ नारायण हरा खान लूटत है, कतौ हज्जी लोग लूटत है, उमा शंकर लूटत है। जिन गरियावा कहा था। सब छोड़ा बात हो, कृपाल नदी गाड़ू, आ लूटत है। जिन गरियावा। तू भावा डबल का दुकानदार का मुंह हुआ। चल, हे बेटवा, चल, चल, चल। जा, जा, अंडा ले, जा, जा। अंडा उंडी नहीं आया, बाजार से आया, चल। हाँ, चल। हे भाई, चल। हे बेटी, है क्या? हे बहनी, है मेरे? हे बेटी, है भाई? चल, आ भाई, आ भाई, आ भाई, अंडा बनवाओ। जानू बेटी। हाँ।